हम यही काम करत करत मरि जाई, अब उनका पठइ दिहे है परदेस, हमहू जाब परदेस। तुहू जाबू परदेस? और का बूढ़ा, हम हियाँ मांजे धोए आए है, नौकरानी समझ ले है का? कहो दुलहिन, सब जने परदेसइ चला जाबा, त यहीं के रहे? के घर दुआर सम्हारे, खेती बारी के देखे? तब ना पठउबू परदेस, तब नहीं बलाइ लिया, कहि दिया यहीं आवे, घरे रहे। सब अपने मनसेधू क लगे सोवत बा, त परदेस आया है। अच्छा, कुल कमाई धमाई छोड़ के आवे तुहैं रखावे। ना कमइहे त तहार सिंगार पटार कहाँ से पूरा होए, कहाँ से पउबू रुपया गड्डी? हमें पैसा वैसा नाहीं चाही, कहि दिया आए कि यहीं रहे। अच्छा, आए के तोहरे लगे रहे, पैसा नाहीं चाही तुहका। और का, का हुए पैसा? अबहीं देखत हयू, 2 लाख रुपया बियाहे का कर्जा बाय, अब घरे चला अइहैं, त घर का खर्चा पानी कैसे चले? हे बूढ़ा, जब इहे बात बा ना, त हम नैहरे चली जाब। अबहीं देखत यह, घर गोइंडिये 10 बिस्सा खेत बिकात बा, कमइहैं धमइहैं ना त कैसे खरीदिहैं? अरे खरीद लइहैं खेती बारी, तब आगे चल के तोहरे सबके त कामे आए कि हमरे कामे आए? हाँ बूढ़ा, तू तो इहे चाहती नहीं है कि हमरे लगे ना रहे, जिंदगी खाली कमाए। सेधू सब लगे हैं, आ ये बूढ़ा इहे चाहत हिन कि हमरे लगे ना रहे, खाली कमाए। अच्छा ठीक बा, रिसिया न, बलाइ लिया थई, अइहैं ठंडी में रइहैं यहीं, तब वही लागे कमइहैं धमइहैं बाद में। आवे, जौने तोहरे लड़िका बच्चा होई जाए। हाँ त ठीक बा, फोन कइके बलुआइ लिया वनका। हाँ दुलहिन, आइ जाए, अब तोहरे लड़िका बच्चा होई जाए, कहिए से तब आए है। हो देखा तोहरे समौरी के निब्बरवा के मेहरारू हुए, वकरे दू दू ठी होई गई। झब्बरवा के मेहरारू के देखत यह, उ तो तीन ठो कइ लिहिसी। बेटउआ के बलाय दियत है दुलहिन, आवे जौने हमरे नाती पोता हुए, हमहू खेलाई। हमहू बहुत शौकिया थई पतोहिया, हमरे नाती पोता होइ जाए, हम दुआरे बैठ के खेलाई। हाँ, लेकिन का करी, हमार बेटउए वैसे बाय, ओकर खाली कमाइन कमाए परी रहत है। हाँ, बूढ़ा तो बेटउए फूंकै लायक बाय। जब से गौने आई, तब से कमाए गवा है, अबहीं आए नाय। हरदम कमाते रहत है। मेहरारू कन का कौनो फिकिरी नाय न। का कहियो? फूंक लायक है? फूंकबू तू हमरे बेटवा का? हाँ? बोलउबे न करब ज्यादा बनबू तब, हाँ? अरे मरी, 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 लागत बा बुढ़िया भड़कि गई का? सहूलियत से कहत है कि बोलाइ दिया बा, त हो देखा नखड़ा करतिया है। हाँ, त का करी बूढ़ा, जब फोन करी थी, त उनका फोन बिजी बिजी बतावत है, 24 घंटा में बिजी रहत है। अरे, त फैक्ट्री में काम करत है, अब काम करे कि तुमसे बतलाई बैठ के, ई बतावा हमका। अब कामे धंधा पर रहत है, त मोबाइलिया बंद किहे रहत होइहैं। अच्छा बूढ़ा, कामे धंधा पे केउ रहत, मोबाइल बंद किहे रहत है, बतावत है यू। जब छुट्टी होई जा करे तब फोन करा करा, रात में 12-1 बजे, हाँ, तब बतलावा करा। हाँ बूढ़ा, खूब कहती है, दिन भर तू खटावा, बर्तन मजावा, झाड़ू पोछा करावा, कपड़ा छटावा, और रात में चली वनसे हम रतुआही करी, बतलाई, सोई ना। सबके मनसेधू अपने अपने मेहरारू के लइके बम्बई रहत है, अ हियाँ हम चली घर सम्हारी। अच्छा नाराज ना हुआ, घर दुआर ना सम्हारा, बलाय दिया था बेटउआ का, अपन तोहरे लड़िका बच्चा होई जाए, तोहरे परिवार अपन तबही लागे जइहैं कमाए। चला ठीक बा, बोलाय दिया बेटउआ का, अब खुश भयू? हाँ, बोलाय लिया, नहीं हमहू केहू के लइके भाग भाग जाब, तब ना कहियो। अच्छा जा दुलहिन, तू काम वाम कइ लिया और पूड़ी उड़ी छाना, हम यही लागे फोन कइके बोलाय लिया था अपने बेटउआ का। जा। अरे हमरी मइया हो, जवन जुग जमाना आइ गबा, जल्दी बोलाय ली अपने बेटउआ का, नाहीं पतोहियो खसक ले। हेलो भइया। हाँ माई, प्रणाम। खुश रहा बेटवा, बना रहा। और भइया, तबियत पानी सब ठीक बाय? हाँ माई, हमार सब बढ़िया बा, तैं भले है? हाँ भइया, हम त भले हई, यह तोहार मेहररुआ कचाहिन के है बाय। काहे, का भा? अरे भइया, जिद्दियान ब्या, कहत ब्या उनका बलाइ लिया, नाहीं हम चली जाब नइहरे। अच्छा, अरे त माई, त समझाए नाहीं वका कि पैसा वैसा कमाइ ली कुछ, तब आइके घरे रहब। अरे भइया, बहुत समझाए, लेकिन उ मानत ही नाहीं ना। हम तो कहत हई भइया, चला आवा, कुछ दिन घरे रह लिया, तब वही लागे जाया कमाया। अरे माई, का बताई, हम तो बड़े मुसीबत में फंस गवा हई, कैसे अउबे करी? का भा भइया, कवन मुसीबत? अब जौन कमाए हुआ तौन बहुत बा, उतना लइके चला आवा, फिर बाद में जाया कमाया। अरे माई, उ दिक्कत ही नाहीं ना, दिक्कत कुछ दूसर ही ब्या है। कवन दिक्कत बा भइया? पहिले तो झट बलावत रहन, पट चला आवत रहा, अब कवन दिक्कत होइ गई तुहैं? अरे माई, हमरे सथवा एक ठू हमार दोस्त रहत है, अगर हम आउब तो उहव आए। अरे त का भा भइया, लिहे आवा, ओहू के लिहे आवा, कवन कहीं अपने घरे खाए पिए के रहे के कमी बाय? हैं, भर के जरा अन्न बा, घर दुआर एतना फैलहर बा, ले आवा, नहु आवे घूम टहरी लिए, तब आपन दुनो जने जाया साथे। चल फिर ठीक बा माई, आवत हई। हाँ भैया, आजे गाड़ी पकड़ लिया तुरंत, अबिहान जौने पहुँच जा, लेट ना किहा तिनचा। ठीक बा माई, धर फोन, हम कपड़ा उपड़ा पैक करी, अब संझा वाली गाड़ी पकड़त हई। चला बहिनी, बेटउआ के तो बलाई लिहन, अब चली तिनची पतोहियो का खबर लइ ली, काव करत बिया। नाहीं फोन ओन कइ के कौनो का बलाई लिए और रतिये रात फरार होइ जाए। वाह, घर पे तो आ गए। ओहो, कितना जंगली इलाका है ये और कितनी गर्मी लग रही है, बाप रे। उफो। अरे यार, जल्दी आओ, क्या कर रहे हो? Come on baby. अरे जल्दी जल्दी आओ डार्लिंग, क्या कर रहे हो? का जल्दी आई? 5-5 कुंटल का बैग थम्हाई देहे आयु। देखत ही है, गोड़ वोड़ हमार कुल धंसा जात बाय। अरे डार्लिंग, प्यार में ये सब करना पड़ता है। अच्छा सुनो डार्लिंग, अब तो हम घर पे आ गए, अब सब लोग आएंगे, हमारा स्वागत करेंगे, हमारी आरती उतारेंगे, है ना? बोलेंगे, "नई बहू आ गई, नई बहू आ गई", है ना? बोलो। नई बहू ना आई गयू, केहू से बतायू जिनी कि तू हमार मेहरारू हुआ। क्यों डार्लिंग, क्यों नहीं बताऊंगी? अच्छा चलो वो सब छोड़ो, तुम्हारी मॉम कहाँ पे है? अरे यहीं कहूँ होइहैं, सरिया वरिया बहारती होइहैं, नाहीं घास मासी लावे गए होइहैं। माई तो हमार आइन जइहैं, लेकिन केहू को बतायू जिन कि तू हमार मेहरारू हुआ। अरे हमरे वहीं आई गए का? दू दू बैग लइके आया है। चली जाई ढरकावन वरकावन लइके। ये क्या हुआ है? ये कौन है डार्लिंग? ये हमार सर्वेंट हुआँ। ओ, नौकरानी? नौकरानी ना, इनका बीबी हुई। डार्लिंग, ये क्या बोल रही है? ये बोल रही है तुम्हारी वाइफ हूँ। अरे नाही डार्लिंग, जवन हम कहन उहै हुए, सर्वेंट। अच्छा, ओ, सर्वेंट। तुम कौन हो? ये हमार फ्रेंड हुए। ये मेरे हस्बैंड हैं और मैं इनकी वाइफ हूँ। अच्छा उछिन्नी गाड़ू, तू बियाह कई के आए हैं, तब तो फोनवा नाहीं हमार उठावत रहा। जब फोन लगाई तब बिजी बिजी बतावत रहा। What busy busy darling? अरे busy busy, phone busy busy. हम लोग जब बतियाते थे ना तो वही busy busy. Oh, I see. Bhagwati माई हंगाई के लइके जाए तुहका, तब पैसवा नाहीं हमका दियत रहा, अपने एकई मेहरारू के दियत रहा कुल। अच्छा गुस्सा न मलकिनिया, हने ले बैग वैग लइके जा घर मा धरू। बैग ना, बैगल्ला तहार धरब उछिन्नी गाड़ू, रह जा, माई के बलाई त बताई वही लागी। माई, ए माई! का बारे पतोहिया? देखा बूढ़ा, तहार बेटा का लइके आया है। पाई लागी माई। बना रहा भैया जी, अनी के रहा। ये कौन है डार्लिंग? ये हमार माई हुआँ, हमार mummy. Oh, how are you mom? ई के या भैया? अरे माई, ये नहीं तो हुआ हमार दोस्त। अरे हमारी माई हो, हम तो कही कौनो लड़िका दोस्त होए। ई बिटिहनी लइके आए है या भैया? बिटिहनी से कवन दोस्ती बेटा हना के? अरे उ का हुए ना अम्मा, वही कंपनी में हमारे साथ ये काम करा थी। बक, का कहे? नहीं मॉम, ये मेरे हस्बैंड हैं, मैं इनकी वाइफ हूँ। माने मैं इनकी पत्नी हूँ। अरे हमारी मैया रे, तू इनकर पत्नी है यू? तू इनकर पत्नी हुआ तो ये क्या हुआ? पत्नी ये हुआ इनकर, तू ना हुआ। ये बुढ़िया क्या बोल रही है डार्लिंग? ये तुम्हारी वाइफ है, मैं हूँ तुम्हारी वाइफ। हे मोटका हे, तू ना हुआ, हम हुआ इनका धर्म पत्नी है। तुमका बताए ना रहे का कि इनका बियाह भवा बा? Oh my God darling, तुमने बताया क्यों नहीं कि तुम मैरिड हो? शिट, मैं तो फंस गई। डार्लिंग, कह दो कि ये झूठ है। मैं हूँ तुम्हारी वाइफ, ये नहीं है। अरे चुप रह तू, काव भ्या भ्या किहे हयू। बटोला पड़ोस का मनई सुनिहैं तो वनहू सब मेला लगाई लेइहैं। चुपाई मारा, तू ही हमार पत्नी हयू। काव कहा उछिन्नी गाड़ू, हम सुन लिहन। ये हुआ तहार पत्नी कि हम होई? चुप रह तू, रोवत बा वही का मारा कहन है। हे माई, लइ जा इनका पानी वानी पियाओ। का रे उछिन्नी गाड़े, पहिले हमका ई बताओ, कवन कमी रही पतोहिया मा हमरे, हाँ? कि जवन एका मोटकी भैंसी एक तै ले आए। What भैंस बुढ़िया? चुप मटकी, तैसे ना बात करत हई। पहिले हमरे बेटवा से निपटाई दे। का रे भैया, ये हाथी असी हई, हमार इतनी नीक पातर पातर छरहर छरहर पतोह रही, त केथुक ता एका लइके आए मोटकी भैंसिया का? अरे चुप रहू माई, चुप रहू, थोर थारी सनकही बाय। हाँ, हमें देखा, हम इतनी पातर के हई, आ ये भैंसिया से इतनी मोट के हई, तब इनका लइके चला आए। का जानी का नीक लागे इनके अंदर इनका। What भैंस, डार्लिंग? अरे, भैंस माने ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। तू बहुत ब्यूटीफुल लागत है। ओ, आई सी। यहाँ इनका जहाँ से लइके आए हैं, लइ जाके छोड़ि आओ, बताइ दियत है, हाँ। इनका घर में हम हलइ ना देबै। लागत बा तू सब जनी यही दुआरवे कचाहिन कइ देबू, जात हई हम लौटि जाब फिर से। ए, नाही तौ। यहाँ वैसे हमार हालत खराब बाटे, बोझा ढोवत ढोवत एकदम थका लाग गए बा। ऊपर से ये सब जनी आओ नहीं कौ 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 लगाए हैं। ई ना कि चले बैठावे तिनची एक दुइ लोटा पानी पियावे, नाही तो बस झगड़े पुतारू होइ गई पहुँचते। तू काहे का लइके आया मोटकी का? हाँ? काहे लइके आया? जब बियाह हमसे कह रहा, काहे का मोटकी का लइके आया है? अरे, मैं इनकी वाइफ हूँ तो काहे नहीं लेके आएंगे? हे, एतनी अंग्रेजी हमहू का आवत है। वाइफ माने पत्नी हुअत है। आ इनका धर्म पत्नी हम हुई, समझियो? या देखा या, या सेनुर लगाए है। आन्हर है का? ना देखात बा? मैं भी सिंदूर लगाई हूँ, समझी? उ कुल ओकरे ना आवत अवधी भाषा समझे मा। खड़ी हिंदी बोलबू तो समझ मा आए। बक बकलोल, तुम्हें कैसे पता मुझे नहीं आता? मुझे सब भाषा आता है। ए भैया, हम कह दिया था, एका लइ जाके जहाँ से लाए है, वहीं पहुँचाए आवा। हम घर मा रहइ दियब ना बिल्कुल भी। हाँ, एतनी नीक सोनउआ यस हमार पतोह, आ एका मोटकी के तू लइ आया। हे माई, त परेशान जिन हो, हम अपने मेहररुआ कौनो कमी ना हुआई दियब। हाँ, आ एका मोटकी के हम बहुत गर्ज से लइके आए हई, त टेंशन बिल्कुल ना ले। हियाँ लाए हई त का एका बैठाए रहब, काम धंधा कराउब। ठीक बा, हियाँ रहिहे त बर्तन वर्तन माजे के परे। हाँ, हाँ, कुली करिहै, कुली। काहे टेंशन लेहे है तैं? दुलहिन, तू परेशान ना हुआ, बेटवा हमार तोहरे साथे कुछ गलत ना करे। एका लाए बा टहल करावे के ताईं, ते परेशान ना हो। हे, बर्तन वर्तन मांज लिया थी? क्या बोली, बर्तन मांज लेती हूँ? बर्तन तुम मांजो, ये बुढ़ी मांजे, मैं क्यों मांजूं? डार्लिंग, ये बुढ़िया कपड़े कैसे पहनी है? इससे अच्छे कपड़े तो हमारे मुंबई में नौकरानी हमारी पहनती थी। अरे महाराज, नौकरानी ना हुए, हमार माई हुए। अच्छा माई, जौन बतिया हम कहेन ओका तैं समझू, अ लइ जा एका बैग वैग धरू। ठीक बा भैया, लइ तो चलत हई इनका घर मा, लेकिन इनसे बर्तन मजवाया, झाड़ू पोछा करवाया, कपड़ा छटवाया, कुल कराया। हाँ। ठीक बा माई, कुल करिहै, काहे तैं टेंशन ले है। चल, लइ चल, पानी वानी पियाओ। चला हम चलत हई घर मा, बैग वैग लइके आवत जा सब जनी। देखो, मैं समझ गई क्या मैटर है। देख छोटी, तू भी नहीं उनके बिना रह पाएगी और मैं भी नहीं रह पाऊंगी उनके बिना। तो क्यों ना हम दोनों लोग साथ में रहें मिलजुल कर? एक साथ मा रही, वो कैसे? कैसे रहबो एक साथे? हैं? बड़ी आए हो एक साथे रहे वाली। मानत हई, कुल तो बात ठीक बाटे, दिन भर तो रह लेबू, रतिया कैसे रहबू? कहाँ सोबू? अरे छोटी, एक पैर तू दबाना, एक पैर मैं दबाऊंगी, एक साइड तू सो जाना, एक साइड मैं सो जाऊंगी। अच्छा चलो छोटी, अब घर में लेके चलो, यहाँ बहुत गर्मी लग रही है। एसी वेसी चलाओ अंदर में, कूलर वूलर चलाओ। चला, चला, तुम्हें खवावत है कूलर एसी का हवा, चला। चला मोटका भैंसिया, आए हो हियाँ हमार मनसेधू बटवावे। जवन स्वागत तोहार करब ना, तुहू जानबो। ओफो, ये कहाँ लाके बैठा दिया मुझे? बहुत गर्मी लग रही है। उफ, हाय। अरे भाई, कूलर तो चलाओ, एसी चलाओ, मुझे गर्मी लग रही है। रुकी रहा मोटका, कूलर पंखा ना, ये टिबुल चलाई थी तोहरी ताईं। छोटकी, ए छोटकी, कहाँ गई छोटकी? नाहीं बोलती बिया। जाई देखी घरा मा कि जान कहूँ टहली भिरानी हुए। अरे मोरी मैया, ई के आटे? तू के हुआ बहिनी? वाट? का फाट गा बहिनी? कुछ फाट वाट नाहीं ना। हम कहत हई के हुआ तू? कहाँ से आए हयो? क्या बोल रही हो? मुझे समझ में नहीं आ रहा है। ओहो, सहरउआ मेहरारू लागत बा। कौन हो तुम, कौन हो? मैं पूछत हई कि तुम कौन हयू? ओ, तो ऐसा बोलो ना। मैं बनवारी जी की वाइफ हूँ। वाइफ? मने मेहरारू? धर्म पत्नी? या, या, या। अरे हमारी मैया, बनवारी के मेहरारू तो घरा बा, तू कहाँ से होई गई बनवारी के मेहरारू? नहीं, नहीं, जो घर पे है वो उनकी सर्वेंट है, नौकरानी। मैं हूँ उनकी धर्म पत्नी। अच्छा, तो कहा बहिनी, कहाँ से तू आए है? मैं मुंबई से आई हूँ। ये बनवारी जो है ना, वो हमारी फैक्ट्री में काम करते थे। अच्छा, तोहरे फैक्ट्री हो भाई? अरे, मेरे पापा की पाँच पाँच फैक्ट्री है, उसमें से चार फैक्ट्री मैंने बनवारी जी के नाम पे करवा दी है। अच्छा, और क्या? और मेरे पापा का चार चार बंगला है, उसमें से दो बंगला मैं बनवारी जी के नाम पे करवाई हूँ, तभी तो इनसे शादी किया है। अच्छा, अच्छा, मेरे पापा के पास 10 गाड़ियाँ हैं, वो भी बड़ी बड़ी। एक BMW हमने बनवारी जी को दिया है, बट अभी लेके नहीं आई हूँ गाँव। मर्सिडीज कार भी है हमारे पास। ओ हो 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 हो, बड़ी रुपया वाली देखात बा। हाँ, हमें लागत बा यही रुपया के मारा हमरे बड़कऊ एका फंसाए हैं। और तो हमरे जेठनिया से बहुत प्रेम करत रहे हमरे बड़कऊ। यस तो होइन ना सकत कि ओका छोड़ के दूसर लावे। कुल माजरा ई रुपये वाला हुए। हाँ, वैसे मेहरारू बढ़िया देखाती बा, बहुत बढ़िया से बतलाती बा प्रेम से। तिनची बढ़िया सेवा पाती हमहू कई दी कि जान हमरो कुछ लही जाए। आई हाँ बहिनी, 10-20 हजार मिली जाए तबो जान लिया हम तरी जाब। तो बहिनी, कुछ खायू पियू कि ना, बैठी ना हूँ? क्या खाऊं? यहाँ पे तो कुछ मिलता ही नहीं। अरे भात चुरा होए, दाल बनी होए, केराई अरहरी के रोटी बनाए होइहैं मोटी मोटी, अपन चटनी होए, अचार होए, भरदा बनाए होइहैं, अपन इहे कुली खा। ओ, नहीं, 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 ये सब मैं नहीं खाती हूँ। मैंने पिज्जा ऑर्डर कर दिया है, अभी आएगा तब खाऊंगी। मैं ये सब नहीं खाती हूँ दाल चावल, मैं तो पिज्जा, बर्गर, चाट, चाउमीन, ये सब खाती हूँ। अच्छा, अरे त रुपया बा, चाहे जवन खा। अच्छा ठीक बा बहिनी, बैठा, जाई हम बड़का से मिली ली तिनची। ओफो, ये बनवारी मुझे कहाँ पे लेके आ गए हैं? कितना जंगली गांव है, ओफो। लगता है मैं तो फंस गई इनसे शादी करके। शादी करके, शादी करके फंस गई यार, अच्छी खासी थी कंवारी। ओ शादी करके फंस गई यार, अच्छी खासी थी कंवारी। चलो, अब तो जो होना था हो गया, अब तो कैसे न कैसे हैंडल करना ही पड़ेगा। चलो देखूं कहाँ गए हमारे बनवारी जी, कहीं मुझे यहाँ छोड़ के मेरी सौतन के पास तो नहीं चले गए? मालकिन, ए मालकिन, तनी पानी ले आवा एक लोटा। लिया, पी लिया पनिया। लो डार्लिंग, मैं ले आई पानी। अरे अब तुहू ले आई, एनहू ले आई न, एक ठो पाए है, उहे पी लिया था, ई गिलासवा महकाई। मैं देख रही हूँ, जब से यहाँ आए हो ना, कुछ ज्यादा ही उसकी तरफ ध्यान दे रहे हो। इसका पानी फेंको और ये लो, मेरे बोतल का पानी पी लो। अगर मोटकी के हाथे के पानी पिया तो जान लिहा, हाँ, हमार पानी पिया हमरे गिलासे महके। अरे मालकिन, तू परेशान काहे होती है? एका मोटकी के लाए है, देखियो यही धनवा कटैया में का खूब खटाउब। जानती है, एकरे बहुत पैसा बा, यही के मारा एका बझाए है। ओ बनवारी जी, उधर क्या कर रहे हो? मेरा वाला बोतल लेके पानी पियो, नहीं तो फिर समझ लेना। मुंबई का जो चार चार फ्लैट तुम्हारे नाम की हूँ ना, अभी उसको हटा दूंगी, समझ लेना। अरे नाही नाही डार्लिंग, लावा तोहरन बोतलवा महके पनिया पी लावा। अच्छा ठीक बा, ई बोतल हमें दे दिया, जाते ही हम पूरा बोतलवा के पनिया पी लिया भाई। यही पी लो ना। अरे नाही डार्लिंग, उ का हुआ ना कि हमरे हियाँ सरिया में गोबर बहुत ज्यादा होइ गए बा, खाद होइ गए बा मने, तो जात है उहे साफ करे। अब बेरी बेरी पियास ही लागे, तो वहीं धरे रहब, अपन पिए जा पनिया। कहाँ जा रहे हो? सरिया साफ करे, सरिया। चलबू? What is सरिया? अरे सरिया माने जहाँ गाय, भैंस, छगड़ी, बकरी कुल बांधी जात हिन, वही सरिया कहत हिन हमरे हियाँ। चलबू साफ करे? चलबू? चलत हुआ तो चला। सच में मुझे भी ले चलोगे? तू परेशान ना हुआ मलकिन, लई जात हई, ऐसे गोबर कछुआउब। सही में? हाँ सही में, गोबर ना देखी इनसे काव काव कछुआई थी। चलो डार्लिंग, फिर चलें? उसको भी लेके चलो, वो क्या करेगी? मैं ही सारा काम करूंगी। उनसे फरुहा लइके आवत है, अब फरुहा लइके आई है, चल अपने सब चली। ओके डार्लिंग, चलो। कहो बताई हो बहिनी, हमरे तो बड़ी टेंशन बा। ऐसा ना होई मोटकी हमरे मनसेधुआ बहलाए फुसलाए के फिर बम्बई लेके चली जाए। का जानी कहाँ बैठी रही मोटका, हमरे जिंदगी में आई गई हमार सौतन बन के, हमार जिंदगी तबाह करे। हम तो भगवान से यह मनावत हई, केतना जल्दी ई मोटकी इनका पिंड छोड़ के भाग जाए। हे दुर्गा माई, 9 दिन का उपवास है तोहरे नेवरता, अब आज तकले महतारी तुमसे कुछ मांगे नाई है। आज एक ही चीज मांगब, एका मोटकी के जितना जल्दी से जल्दी हो सके जल्दी खदियर दिया। ना हमरे मनसेधु का अपनाई ले, तो हम बिना मनसेधु का होई जाब। अरे हे छोटका, तू तो झूठे परेशान है। तू जानत हऊ तोहार मनसेधु तुहे धोखा दियत है? नाही बहिनी, धोखा वोखा नाई दियत है। अब देखा बहिनी, तू केतनी नीक के हयू, बढ़िया गोरहर गोरहर पातर छरहर एकदम सुंदर के। भला तुहका छोड़ के उनका मोटका का रखी है? जा जीजी, बम्बई से घरे तक लाए आए, आ तू कहत हऊ रखबै न करी है? ई मोटकी हमार सौतीन बन के आए बा जीजी, सौतीन। हाँ, हाँ बहिनी, जानत हई, लेकिन तू परेशान ना हुआ, लेकिन तू परेशान ना हुआ बहिनी। तोहार मनसेधु जेतना तुहे मोहात है, ओतना मोटका के नाय मोहाते। वका मोटकी तो खाली पैसा के ताई फंसाए हैं। मोटकी बहुत रुपया वाली बा बहिनी, बहुत रुपया बा वकरे। वही दिना बतावत रहे बनवारी भैया हमसे कि चार चार फ्लैट तोहरे मनसेधु के नाव किहे बा ई मोटकी। BMW गाड़ी देहे बा तोहरे बनवारी का, मर्सिडीज खरीद के देहे बा। हाँ दुलहिन, हमरे बेटवा गलत ना समझियो, खाली पैसा की ताई ओकरे मोटकी के चक्कर में परा बा, नहीं तो तुहिन का मोहात हमार बेटउआ। वनखे मोटकम काव बा, भैंसी असी हई, काहे में लागत हिन? आ तू इतनी सुंदर मुंदर है, तुहका छोड़ के वका मोटकी हमार बेटवा लोभाए। हाँ छोटका, कुल खेल रुपया का हुए, रुपयवा की ताई उनके पाछे परा है। आ तुहू खुशी मनाहगे रहा, अपने मनसेधु के साथ दिया, जौने तुहू बम्बई उम्बई घूमे जाए के पावा। चार चार ठो फ्लैट बा, जाके फ्लैटे वलेटे में रहियो। फुरे जीजी। और का बहिनी, अपनो चलियो, हमहू के लेहे चलियो, टहराए घुमाए लायो। हमहू चलब रे दुलहिनिया। अच्छा हे जीजी, आवा चली सरियवा के लगा, लइके गए हैं मोटकी से सरिया कछुआवे, देखी तो कैसे साफ करतिया है मोटकाऊ। हाँ हाँ बहिनी, चलो चलो देखा जाए। आवा अम्मा, हाली हाली आवा। लिया डार्लिंग फरुहा, अया इहे हुए सरिया, चला एका काछा। या, छी, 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 यहाँ तो बदबू आ रही है। छी, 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 बहुत बास मार रहा है। इसे मैं नहीं साफ कर पाऊंगी। अरे तो जब हमरे साथे रहबू तो इहे कुल करे के परे। चला साफ करा, एका हमरे सब हथवा से काछी दी थी, तू फरुहवा से ना साफ कर पउबू? छी, छी, कितनी गंदी स्मेल आ रही है। या। वाह, वाह ना करा, चला काछा। और हम जात हई। कहाँ जा रहे हो? अच्छा, पहले चला तू काछा तो बताई। नहीं, इसे मैं नहीं साफ कर पाऊंगी, बहुत गंदी बास आ रही है, छी, छी, छी। अच्छा, पहले ई बतावा जानू, तू हमसे प्यार करत हिउ कि नाय? करती हूँ डार्लिंग, बहुत करती हूँ। हमरे साथे रहै चाहत हिउ कि नाय? ऑफ कोर्स रहना चाहती हूँ डार्लिंग। हाँ, तब जब हमरे साथे रहे के बा तो सरिया साफ करे के पड़ी। अरे, जब सरिया वरिया साफ कइके देखउबू अम्मा का हमरे, तबे तो हमार माई रहे दे तुहका घरा मा, नाय भगाए दे। अच्छा, ये बात है। हाँ, यह बात है। चला, चला, जुटी जा, जुटी जा। चलो ठीक है डार्लिंग, तुम्हारे लिए तो मैं कुछ भी करूंगी। हाँ, चला, चला, सरिया काछा, चला। या, छी, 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 ए, वाह, इसमें तो जानवर की टट्टी है, इसको कैसे साफ करूंगी? जानवर का टट्टी ना हुआ, हमरे खिया गोबर कहा थी का। साफ करा, हथवई लाए काछ के साफ कइ लिया। अब हाली गए हो तू साफ करा, अब हम जात हई। कहाँ जा रहे हो? अरे अब जाई वहू को बताई दी कौनो काम। अच्छा, मेरी सौतन को? हाँ, हाँ, अब तू काम करा, मैं बैठी रहा। नहीं, नहीं, जाओ, जाओ, उसको और ज्यादा कठिन काम बताना, हाँ, उसको बोल दो लेटरिन साफ करने के लिए, जाओ। हाँ, हाँ, वनसे लेटरिन साफ कराउब हम। तू एका सरियवा काछा तो बताई। ओके डार्लिंग। काछा मोटकउ सरिया, खाए खाए खूब मोटान है बम्बई में, अब कुछ दुबारा आहिया। कितनी गंदी बदबू आ रही है। छी, छी, क्या क्या करना पड़ रहा है यहाँ गाँव में। मुंबई में इतना बड़ा फ्लैट था, गाड़ी थी, आराम से रह रही थी एसी में। इनको पता नहीं क्या जरूरत थी यहाँ आने की। छी, छी रे। अरे हिया अम्मा, दौड़ आवा, देखाई, दौड़ आवा। छी, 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 ये तो हो भी नहीं रहा है, इसको कैसे काछूं, कैसे साफ करूं? अरे दखिनाही देखा था, भतार काटो फरुहवा उल्टा कई के काछतिया है, उल्टा फरुहा से भला कछाए। अरे अम्मा, शहरी मेहरारू हुए, का पता वनका सीधा बा कि उल्टा बा। गजब बेचारी आई के फंसी गए। ए चुप रहा तू दखिनाहा, कैसे बेचारी फेचारी, भतार काटो हमरे पतोह का जिंदगी खराब कई दिही, वकई सौतीन बन के आई गई, आ तू कहती है बेचारा। जब ये जानती नहीं कि हमरे बेटवा क शादी भई बा, त का करे बियाह करे लागी ही? अरे अम्मा, उ नाय जानती रही, ओकर गलती नाय न, तोहरे बेटउआ के गलती बा। वो बतउबे नाय किहिन कि हमार बियाह भवा बा। बोला, अब तो जानी गई, हैं? अब तो जानी गई कि ओकर बियाह भवा बा। अब लड़का बच्चा तो है नाय कि छोड़ के जाए नाय सकतीन। अबहीं चली जाती तब भले रहा। अरे त अम्मा, जे एकदम मोह माया में पड़ी जात है त जल्दी छूटत नाय। अब देख लिया अम्मा, बेचारी बम्बई में रहत रही बढ़िया बड़े बड़े फ्लैट में बैठ के एसी क हवा खाती रही, गाड़ी में बैठ के घूमती रही। अगर बनवारी भैया से प्रेम ना हुअत एका बेचारी, त ई गोबर आइ के काछती? हाँ रे दखिनाही, सही कहत है तै। चला रहे दिया, कौनो बात ही नहीं ना। जब लइन आए बा बेटउआ हमारे का, तो अपन रहे, दूनो मिला रहे। हाँ, नहीं तो। और का बूढ़ा, तुम्हें तो खुश ही होए के चाही, दू दू पतोह पाई गयो। एक ठो गोड़ मीजे, एक ठो मूड़ मीजे। अरे बहिनी, कवन पता मूड़ मीजे कि दूनो टेंगरी पकड़ के घिर्रावे दूनो मिला। अरे अम्मा, ई काव कहत हयू? हाँ बहिनी, सही कहत हई, आज काल के जुग मा इहै कुल हुअत बाय। आज काल के पतोहै नाय बूढ़ा के सेवा करतीन, बुढ़िया पतोहू के सेवा करती हैं बहिनी। लेकिन हिया अम्मा, ई जवन तोहार बम्बई वाली पतोहिया आइ बा ना, एसे तुहे बहुत फायदा बा, घाटा नाय ना कौनो, एका जान लिही। काहे से अम्मा, ई बहुत रुपया वाली बा। देखबू, एक दुई साल में बनवारी भैया का राजा बनाई दे, राजा। अबहिन चार चार फ्लैट इनके नाव कई देहे बा, गाड़ी इनके नाव कई देहे बा, और का चाही? तहिका कैसे पता चली रे दखिनाही? अरे अम्मा, ऐसे हमहू जान गयन, उड़त पुड़त खबर पाई गयन। ई दखिनाही भतार काटी बहुत जासूसी लगावत है, हैं? अबहीं हम नाय जानेन, आ इनका कुल पता होइगा। क्या बताऊं, ये तो मेरे से हो ही नहीं रहा है, कैसे करूं? ओ my God, मैं तो गिर गई। अरे मेरा चश्मा कहाँ गया? मेरी हैट कहाँ गई? ओ my God, छी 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 छी, इसी कीचड़ में गिर गई। अरे बनवारी जी, कहाँ हो? मुझे उठाओ। अरे बूढ़ा, जा अपने पतोहिया को उठावा, गिर गए। अरे मोरी माई हो, एकदम रबदवा में गिर गई तो। बढ़िया बा गिर गई, भले गिर गई। मोटका हमार सौतिन बन के आए है, भले गिर गई मोटका, भले। पैसा हुए चाहे नौजे न हुए मोटकऊ के, लेकिन हमरे हस्बैंड का बंटवारा करे आए हैं मोटकऊ, ये हमसे सही जाए, भले गिर गई मोटकऊ। अरे राम राम, कैसे गिर गई? स्टूपिड, उठाओ मुझे जल्दी, छोड़ के भाग गए, बोल रहे हैं कैसे गिर गई। इसीलिए बोलता हूँ पिज्जा बर्गर कम खाया करो, लेकिन तो नहीं, तुमको पिज्जा चाहिए, बर्गर चाहिए, चाट चाहिए, चाउमीन चाहिए, खा खा के मोटी हो रही हो, बस गिर जाती हो जहाँ तहाँ धड़ाम धड़ाम। हाय, मेरे सारे कपड़े गंदे हो गए। अब मैं क्या करूं? चला टिबली पे नहाए, और का करबू? चला वहीं नहा, वहीं कपड़ा उपड़ा छाँट लिहू, चला। उठाओ मुझे, उठाओ। अरे राम हो, देखियो मटका ना हमरे पोतुआर दिया, गोबर माटी लगाए के बैठी हऊ छुअप के। अब मजा आई। उठा, उठा, चला। आवा, इहिम नहाए छाँट लिया। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊंगी नदी में, इसमें मैं डूब जाऊंगी। अरे, ये नदी नहीं है डार्लिंग, गड़हा है, गड़हा। चलो नहा लो इसी में। गड़हा? I mean गड्ढा। हाँ, हाँ, गड्ढा है, गड्ढा। चलो नहा लिया इसी में। Okay darling. अरे वाह डार्लिंग, इसमें तो बहुत अच्छा लग रहा है, एकदम जैसे स्विमिंग पूल लग रहा है। हाँ, हाँ, ई स्विमिंग पूल हुआ है, गाँव वाला स्विमिंग पूल। नहा लिया, खूब नहा लिया। अरे मोरी मैया, मोटकी हाली गई बा, ऐसा ना हुए बरहवा उफनाई लागे। क्या बोल रहे हो डार्लिंग? अरे कुछ ना कहा था, कहे नहा लिया ठंडा ठंडा पानी में, नहा लिया, वही कपड़ा उपड़ा छाँट लिया। Okay darling. अच्छा, तू नहाए वहाए के आयु, अब हम चलत हई। ओके डार्लिंग, तुम जाओ, मैं आऊंगी नहा के। काव ताई लुपुर लुपुर हरदम पछवा लागी रहा थी रे? चल, अबही तोरे विश्वास नाई ना हम खाली तहिन का मोहाई थी। विश्वास तो बा, लेकिन मर्दन का कौनो भरोसा नाई होता जाने। हाँ, चला। वाह, ओ my God, क्या स्विमिंग पूल है! मजा आ गया, मजा नहा के। अरे, बहुत देर हो गई नहाते नहाते, जल्दी जाऊं, नहीं तो कहीं वो चुड़ैल मेरी सौतन मेरे हस्बैंड को पटा ना ले। अच्छा, तो मुझे छोड़ के इस चुड़ैल के पास आ गए? रुको, अभी बताती हूँ। डार्लिंग, मेरी तरफ मुंह करो, उसकी तरफ क्यों किए हो? लिया, बस खुश भयु? ए, हमारी वारी मुंह करा, उनकी मोटका को वारी ना है। तुम्हारी हिम्मत कैसे हुई उधर मुंह करने की? लो, लो, और लो। अरे हमारी माई हो, काहे को मारती हई हो? इधर मुंह करो, इधर, इधर मुंह करो, नहीं तो अभी और पड़ेगी। लिया, अब खुश भयु? हाँ, अब ऐसे ही रहना। उछिन्नी गाड़ू बियाहवा पहले हमसे किया है कि ऐसे मोटकी से, हाँ? लिया, हमारे तरफ से लिया, लिया। जा भगवान, मारे हऊ, नरक कई दे हऊ तोहरे दूनो जन। लिया, सोवा दूनो जनी फैल हरे, हम ही चला जात हई। क्यों रे चुड़ैल, तेरी वजह से मेरे जानू चले गए। मोटका हमसे हमार मनसेधू छोरी लियो, हमार जिंदगी बर्बाद कर दियो, ऊपर से चली हो बात करे। हे, ज्यादा मत बोलना। का ज्यादा ना बोली मोटका, ज्यादा बोली ना, बस झोटा वोटा उखाड़ लेब तोहार। मैं भी तुम्हारा उखाड़ लूंगी। का उखाड़ लेबू मोटका, का उखाड़ लेबू? वही झोटा। रह जा मोटका, अब तू लाइन लिया, झोटा। उखरबू हमार झोंटा? झोंटा उखरबू मोटका, हमार झोंटा उखरबू? लियो, लियो, अब तोहर एक्को बार हम ना छोड़ब। हाँ, आहे हमार मनसेधू बाटे। मैं भी तेरा झोंटा नहीं छोड़ूंगी, मारूंगी ऐसे खींच खींच के। अरे बड़काऊ, छोड़ावा जल्दी, नाहीं काटी मारी जइहैं दुइनौ जनी। अरे बप्पा रे बप्पा, रुपया के लालच में हमार जिंदगी तबाह होइ गए। इन्हन दूनों ना अपना सुख से जीहैं ना हमइ जिए देइहैं।